लाओ जल्दी जल्दी खाना बना लई, काहे के भूख बहुत तेज से लागी है। का होई गा अम्मा, का बनौतू है? कही त अम्मा, ये सब्जी पाक रही है और चार ठे तुम्हें खातिर रोटी बनाए दे, खा लिहो। अच्छा कही त पकौड़ा बना लेतू, चार ठैया खा लियावा जात है। अम्मा, तुम तो कहतू तेल वेल के सामान ना बनावा करो, हमें गैस बने लागत है, खाइयो तो गैस ना बनी का? अरे हम थोड़े खाबे, आज हमार बिटिया आई, वह खाई। ठीक है अम्मा, फिर बना देबे। कहो तो बहुरिया, हमहू कुछ करवा लई। नाही अम्मा, तुम ना करो, हम कर रहे हैं, तुम बैठो चुप्पे आराम से, हमका करे दियो। नमस्ते अम्मा। नमस्ते बिटिया, कैसे हो? ठीक हो? हम तो ठीक है ना मम्मी, तुम बताओ। हमहू ठीक हन बिटिया, कैसे आयो? ठीक से आयो? टेम्पो पे मिले रहे? अच्छा मम्मी, पतोहिया का हाल है? पतोहिया हमार ठीक है। सेवा वेवा करते हैं कि नहीं? और का, हर काम करती हैं, खवती हैं, बनौती हैं, सब कुछ करती हैं। बर्तन माजत है, कपड़ा धोवत है, चौका पोतत है, सब कुछ करत है। हाँ, तो चार दिन से आई हैं, कई दिन तो बहुत कुछ कई दिन का। हाँ, तो चार दिन से आई हैं, चारे दिन से तो काम करी हैं का, पाँच दिन कई दिया है का? हाँ, तो तुम उनके बखान लुटबे करिहो ना। दो दिन से आ गई हैं तो अतना नाम लेतू है उनके। हाँ, हम तो नाम लेबे करब, हमार बेटवा पतोह है तो नाम लेबे करबे। हाँ, तुम्हारा तो कामे वह है। तुम आए हो, तुमका पानी वानी पिए के चाही, खाना वाना खाए के चाही कि मारे उतर झगड़ा करे लागी हो। हाँ, तो आधा घंटा होइ गया, अबे तक लइके नहीं आई पानी। अरे, तो कुछ करत होई ना, तब ना तो नहीं आ पाई। हाँ बहन, देखित है ना, को लइके आवत पानी। अरे दीदी, आ गए हो? नमस्ते। नमस्ते। आ गई खाली हाथे, देख लिहो। अरे का होइगा दीदी, हाल चाल तो बताओ। अरे तो पानी वानी न लई हो, ऐसन हाल चाल पूछ लिया हो। अरे भगवान रे भगवान, हम कहन पहिले चली पूछ ले, चले हाल चाल ले ले, तुम तो मार उल्टा हमका सुनाई देतू। चुप रहा बहू, जाओ पानी वानी दे दी जाए, पी लिए। जा बिटिया जाओ, अंदर पंखा वंखा चलत है, जाओ वहाँ बैठ के खाना पानी करो जाए। आओ चलो चल रहन। अब तक हमें भूख ही लाग रही, इतने तेज घाम रहा, ना पानी लेके ना कुछ, चुप ऐसे चली आई। अरे बस कर बिटिया, अब ना कुछ कहो। चुप तो है ये है ना बे, देखो कौन हाल होई तुम्हार। हाँ, हम देख लेब हमार जौन हाल होई, तुम अपना के देखो। का मम्मी, कैसे पकौड़ा बनवायो रहा, एकदम मारे जरी के रहे करिया करिया। अरे हमहू तो इन्हें पकौड़ा खान तो फिर तो बढ़िया रहे, कहूँ थोड़ा बहुत जरी गए होई, तुमहू तो जरियात है, तुमसे का हाल, तुम नीके सामान बनत का हमेशा? वही में ना मिर्चा के पता, ना मसाला के पता, जैसे एकदम खाली ब्रेडे सूखे खा ले रहे, ना आलू में कुछ दम है। अरे तो का तुम्हारे हाथ नहीं का बना लेते दोबारा, खाए के ना चाहिए का तुमका बनाए के? हाथ है अम्मा, मगर अति दूर से आन, थक गए ना, अब हम बनाए के खाई का? वही में मार दिन को नमके नहीं ना। ज्यादा नमक खातू है का, ऐसे गली जा रही हो? जा हुआँ अपने ससुर में बनाए के खा लियो जाए। नाही अम्मा, ऐसे कोनो बात नहीं ना है, हम ऐसे न कहित रहन। अम्मा, तुम तो हमका भगावा पे लागी है। का होइगा? कुछ नहीं पतोहिया, या तुम्हें जौन खाना बना, बार बार गलती निकाले, बार बार गलती निकाले। हम कहन ठीक है, तो बहिनो मारी कहती ना ही यही बिता है, वही बिता है। हम कहन जा पे ससुर में बनाव जाए, तो कहती हमका भगौती है। और का, तुम दोनों जना हमका जान जान के जरा जरा खाना सब चीज देतू है उल्टा सीधा बनाए के। अरे जा बच्चे, भी झूठ ना बोलो। चलो अच्छा, आज हम इन खाना बना देबे, बताओ का खाई हो तुम पंचे? अब हमार बिटिया अच्छी बात कहिस है, चलो जौन मन हुए वह बना दे, उड़द दाल फूल रही, फरा बना दे, सब जने खावा जाए अच्छे से। हाँ ठीक है अम्मा, चलो आज हमहू नंद रानी के बनावा खाना खा ले, देखी कहीं भी तो बनौती हैं, हमहू बना ले, अब तो वही ना अकेले बनायो। चलो फिर भाभी तैयारी करी चले। तो दोस्तों, कैसी लगी आपको ये स्टोरी? I think आप लोगों को अच्छी लगी है, तो प्लीज़ मेरे चैनल को लाइक, सब्सक्राइब, कमेंट जरूर करना। फिर मिलेंगे अगली नई वीडियो के साथ, तब तक के लिए take care, thanks for watching, bye.